पिछवा खड़ी हैं। आवा ललका बहिनी, आवा, आवा बैठा। इहे बने चने क वहीं घम घम भवा ना, तो 3 दिन से देखत यहाँ हमारे यहाँ भगवान एकदम बहिनी आफत ही जोते हैं, बदरी बूनी से न रखभा रहा। अबहीं का आज रिंचा खुले, तो हम कहें चली यहीं घम वम लइके बैठी बहिनी, यही सलनिया का यहीं खवाई, यहीं अपनो खाई बहिनी। तो कहतिया 12 बजे तो बहिनी, पहले बहिनी घामे नहीं खुलत। आवा ललका, आवा बैठा। अरे दखिनहा, गोड़ धरी बहिनी, और ठीक है, चला खाए वाए लिया। चला इहाँ रहन ना, निंची वही गोभिया खेतवा के लगा, तो सोचत रहन कलिहा गोभिया जौन है मंडी के गए रही मोटका बहिनी के, कलिहा कुल गोभिया तुरावत रही, तो सोचत रहन कि चली जौन है आज साग भाजी कुछ रहा नहीं सालन हमरे संझवा के ताई, यह जूनी तो बहिनी जौन है दाल वाल डाल दिहे रहन। आ सोचत है जौन है संझवा के ताई जाई, वही मोटका बहिनी खेतवा से दुई फूल ले आई बहिनी, का जाई बजरिया बहिनी, जौन कुछ होए अपन नहीं दे दिए बे। ए सलोनी, वहीं खड़ी रहबी रे, चल आओ खा। आ जल्दी तोका खवाई दी, तो फिर चली जाना है खेते का। अम्मा गए हैं ना गोभी खेते, आ चली जाना है, ललको बहिनी चली हैं, चली फिर जाना है वहीं गोभी खेते, वहीं बहिनी मदद कहीं कीन जाए। ए सलोनी, खवा दी हो ललका, तो चली। हाँ, हाँ बहिनी, खवा दे, खवा दे, खवा पिया ले तो चली जाना है। कोनो बस जल्दी ना ना बहिनी, संझवा के बनौगे कोनो भाई, ये जुनिया तो बहिनी बनी गया है संझवा के ताही। जोरे जुहावत रहत बहिनी। जनती नहीं है, एक जने जब से बम्बई गया है, कोनो बहिनी खोजे खबर ना ले, कानी बहिनी काम वाम पाए कि ना पाए, का है कैसा है बहिनी, कोनो अते पता नहीं देते। फोन करी थी बहिनी, तो फोन में बहिनी नीक नीक बोला थे। अब बहिनी का जानी जौन उनके ऊपर अभीजे बहिनी वही जाने, बताउते तो हइये ना बहिनी, जनती नहीं है। हाँ, तो सही कहते हो ललका बहिनी। भैया सुखे ऐसे हइये हैं कि उनके ऊपर कुछ पड़ जाए, वह सब आपन भीज भिजाए लेत बहिनी, कुछ केहू से कहते ना है बहिनी, केहू शेयर ना है करते बहिनी। वे ये ऐसे मर्दा बहिनी भगवान सबका दिए बहिनी, जैसे ललका तू पाए यहाँ। दखिनहा, ए दखिनहा, अरे तुहिन का बलावत ही बहिनी, बोल दिया, कहाँ गयो तू बहिनी? आज तो यही भीतरहिन में बाटियो, आज तू खेते के नाही आयो। सबेरे कब ना हम खेते के निकरन बतावा, तब से ई जून होई गए बतावा, आ दिन चढ़ ही गा, आ तू अबहीं यही बहिनी चौके बर्तन में लागी है, यही आगे चूल्ही करत है, वही लड़के बच्चे से छुट्टी पाए, उनसे कहे रहन बहिनी खचिया लइके चली आयो खेतवा का, गोभिया जौन है भराए लिहू बहिनी झलिया में। हमहू तोहर बाबू कब से परेशान ही, कब से अगोरत ही, अब दखिनहा आवत होइहैं, अब आवत होइहैं, लेकिन तू देखाए ना परिउ। अरे नाही अम्मा, यही सलोनिया खवावत रहन, चौका बर्तन कइ लेहन, निपट गए है। आवा अम्मा, आवा, यही है, यही डुड़ुहिया के ही बैठी है। रसोई में से निकल के ललका बहिनी आई है, आवा। अच्छा, तो खवाए पियाए के हियाँ बात बात कहे में लागी, हाँ? सखी तहारी आई गई, यहीं प्रवचन गढ़त या। और डुड़ुही डाँके तुमका जौन है रोजी ना है ना, जे आई गए हैं ललका, तो आज तो फिर जौन है खेते आए भइउ। हम देखिन के अनुमान लगाए लेहन, आज तो खेते आए भइउ। नाही अम्मा नाही, बस यही सलोनिया खवा दी, बस चला चलते ही। हमहू ललका है बतलात रहन कि जौन है खेते जाए का है, ललका आई रही, वही गोभिया खेते जाए का, इनके संझा कुछ हुआ है नहीं, आज कौनो सालन आलन बनवे तो कहत रही चली जौन है तोहरे बूढ़ा से गोभिया ले ली, और जौन कुछ होए अपन उनका पैसा रुपया दे देबे। का करे उतनी दूर बजरिया जाई, तब्बे खेतवे का आवत रहन अम्मा, खेतवे का। एक बात ई बतावा, सब तो ठीक है? अबहीं के हम आए तो देखत हई पेटिया अपन उहे खोल के टराली वाला बैग, जौन बाबू तोहर कलिहा गोभिया ले गए रहे मंडी, आ 10,000 रुपयवा के बिकी रही गोभिया, और 10,000 रुपया वही टराली वाले बैगवा में हम डारे रहन, वो पैसवा के पता नहीं सनाए लागत यह है, वो पैसवा को हटाए के धरिउ तो ना है तू? अरे नाही अम्मा नाही, हम कुछु पता ही ना है ना तू कहाँ धरिउ अम्मा, कब लायु। हम तो यही रसोई में रहन है, जब बाबू गोभिया बेच के आए हम तो खनवे बनवत रहन है, सलोनिया के लेहे बैठी रहन, ओकरे बाद खाना बने, सलोनिया खवाएन, सबका खवाए पियाए के अम्मा हम चुपाई मार के अपने कोठरिया में चली गयन, पहुड़ गयन। हम वहरिया अगवा दरजवा में गवे न भयन जहाँ तोहर कोठरिया है, तब मैं हम का जानी तू कहाँ रुपयवा धरिउ और कैसे जौन है रुपयवा गायब होई गए। अरे हमका पता है, हमका सब पता है, सारी चाल पता है। तुहिन हमरे यहाँ और तोरे अलावा घर में केहू रहा ना। आ जौन है आखिर उ पैसा गा तो कहाँ गा? का मुँह से छछूंदर खाए ले कि अपने बिली में ले जाए, हैं? कि तो तोहर बाबू जानत रहे कि तो हम जानत रहन, और पैसा के लेके जाए? ये पैसा थोड़ो गायब हो जाए, हैं? कि ओकरे हाथ गोड़ रहा उचल के जौन है हियाँ से उ ललका घरे चला गवा, हैं? अरे या मोरे माई, जा मोरी अम्मा, जस तू हमरे ऊपर आइल जमावा लगावत यहाँ मोरी दादा। हमें नैहरे ससुरे केहू कहियो ना कहिस कि दखिनहा चट्टिनिया है। जा मोरी अम्मा, जेके कसम किरिया कहा, वके कसम किरिया हम खाए ली अम्मा, तोहार कसम खाए कहत है अम्मा, हम रुपया ना लेहन अम्मा। का करब हम रुपया? हमका खाए के मिलत है, पहिरे के मिलत है अम्मा, हम रुपया लइके का करब? जा अम्मा, ऐसा ना कहा अम्मा, यही ललको बहिनी खड़ी हैं, हमरे इज्जतिया ख्याल रखा अम्मा। अरे तू मूड़ी न टेढ़ करा राम जोरे के माई, जौन तू मूड़ी टेढ़ कइके हमार किरिया खात अहा, अपनी माई बाबू किरिया खा, हमार किरिया खाए तो तू सियरी अहा। तोहरे अलावा आखिर रुपयवा के लइ ले? का भूत चुरैल आ रहे रुपयवा लइ जाए, हैं? कि ललका आइ के लइके चली गई हमरे घर से रुपयवा? यस तो केहू न लइके चला जाए। जस तू मुँह फैलाए है, नौटंकी करती है, मुँह टेढ़ के है कि तोहरे चक्कर आवत है, हैं? तोहरे सुन के चक्कर आवत है। अब्बे तुहे ना, अब्बे तुहे जो हम कूचई लागब, तब तू कबुलबू, यस ना कबुलबू तू। तू राम जोरे के बड़की नानी हुआ। अब तुम लइ लिया, लइ लिया, अब तू राम जोरे के नानी, अब तुमका आज हम गढ़ दी, तब तू कबुलबू। अरे अम्मा, हमरे मम्मी के ना मारा, ना मारा अम्मा, हमार मम्मी रुपया ना चुराए अम्मा, हम सही कहत हई अम्मा, हमार मम्मी हमरे लगा रही, हमरे मम्मी के ना मारा। अरे हे बहिनी, हे मोटका बहिनी, हे छोड़ दिया हो, ऐसे ना मारे के चाही। अरे पूछ लिया, पूछ लिया जौन है, सलोनी के बाबू से पूछ लिया कि जान वही कहूँ धरे उठाए हुए बेगिया मा से, नहीं कौनो जरूरत लाग है, ऐसे पतोहू के ना मारे के चाही। हे मोटका बहिनी, छोड़ दिया बहिनी, ऐसा ना करा बहिनी, सास पतोह के इल्जाम में बहिनी तू कोर्ट तक जा सकत हो बहिनी, ऐसा ना करा बहिनी। अरे मोरी माई, अरे मोरी माई, करिहइयाँ टूट गए, तूरी डारिस बुढ़िया, मारी डारिस, हे ललका बहिनी, ललका बहिनी, करिहइयाँ हमार टूट डारी बहिनी, बूढ़ा, अब काव करी मोरी बहिनी, हमार करिहइयाँ सोझाती ना है ना। नहीं दखिनहा, बस ऐसे खड़ी रहा, अब हम तुका देखा बे ठिकवा दी, तब तू सोझाए जाबू बहिनी, सोझाए जाबू अब बहिनी, रोवा ना बहिनी, रोवा ना। ये बूढ़ा मारी मार करिया तूर के धर दी। आवे सलोनी के पापा तो हम उनसे बताई थी, उनसे बताई थी इनके माई के करतूत, कैसी बाटी कौने गुण के हैं। जब वे कहूँ बहिरे चला जात बहिरिया, तब वही बुढ़िया हमरे जीव का लागत देखत या ललका। अब जब तू ना देखतू बहिनी, तो कहतू कि बूढ़ा बड़ी नीक है, बहरवा बहिनी ऐसे सफला सफला बोला थी बहिनी, ये कौने गुण का है बहिनी, महीन जानी थी। देखत या बहिनी, तंचिन बरम बहिनी, ये हाथ उठावे दौरा थी बहिनी, ऐसे कहियो चैला लइके, कहियो बहिनी मुंगरी लइके, ऐसे मारे दौरा थी बहिनी, बतावा। दुइ ठो के धारक महतारी होइ गएन हम, और गाँव कौनो पतोह मार खात ही, लेकिन बहिनी ये ऐसे दौरा थी, इनके है भी शरीर ही है बहिनी ना, यही के मारा ये दौरा थी, नीमर पाथर देख के बहिनी ये हमका हंगाए डावा थी। ये करम के बूढ़ा है बहिनी, जियरा हमार एकदम कचाए गा है। यह मना कहा तो कहियो थनवा चली जाई बहिनी। ए बुढ़िया के हम लिखाए दी, लेकिन यह सोच के रुक जाई बहिनी, सलोनी के पापा के बड़ी बदनामी होए बहिनी, हमरो नैहरे के बड़ी बदनामी होए। यही के मारा ये बूढ़ा गर्दाबाद भय रहा थी बहिनी, ये साँड़ हुए साँड़ बहिनी, जैसे सवनावन में साँड़वा चरत बहिनी, वैसे ये छुट्टा साँड़ी भई बाटी। हमका साँड़ कहबो कुकुरिया, हराम दे दनियो, डैनियो, भैंसियो, तू हमका साँड़ कहबो? अब्बे ना, अब्बे तुमका फिर हम कूचब, फिर कूचब तब तहार जौन है जीव तनहत होए, अबहीं तू पाए ना आया है ना बल भर। अब की तुमका कूच दी ना, तो तू एकदम मस्त तहार मुँह बंद होइ जाए। तहारी जौन जबानी बाय ना, ई बहुत कुतुर कुतुर चलत है। उहे भगवती काटा बढ़ाई बाई है सलोनिया के बपवा। ई जौन बाय ना, यह हैया काटा बढ़ाई बा तुमका। नहीं तहार का मजाल कि तू जौन है हमसे जबान लड़ौतू। यह तोहरे जबान लड़ाई से आए हमार हाथ उठत है। बतावा, यही ललका खड़ी है, लेकिन तोहरे तनिको शर्म लिहाज नाही ना कि भाई पटीदार के यही मेहरारू खड़ी बा, हमार केतनी बदनामी होई। तुमका बदनामी कोनो फिकिर नाय ना। तू बस कुतुर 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 जबाने चलत रहा। और देखा, हम खेते चली गएन, परेठा पुए के पेलती, हाँ? और हम अउबे दोपहरे त हमका रोटी देबू, तो के कहबू बुढ़िया मारत है, हाँ? जे यस तू करबू, तो तुमका कूचब ना तो काव करबे? हाँ, आई कब्बे से हम कचर कचर सुनत ही, आय? आ तू आई रहू घरे और कहू कि जात ही जौन है, अब्बे दुई ठो रोटी और सब्जी लेके अउबे पतोहिया से। और हियाँ आए तू पतोहिया से लड़े लागी, हम जान गएन तू कौनो न कौनो ड्रामा खड़ा के होबू। तहार जात ही ड्रामा खड़ा करे। तू जहाँ आग न लागे ना, हुआँ तू महाभारत कराए दिया, तू महाभारत। तहार जात ही ऐसे है मेहरारू के। हमका पता रही, और काहे रोवत बा दखिनाही, हैं? एकरे आँखी में आँसू काहे बाटे? कुछ बोले होबू तू? तू कम यहाँ? हमका पता है। अरे मोटका, तू बहुत कुकुर यहाँ, बहुत। कुछ ना बाबू, यह देखा हमका एक खूब मारी, यही ललको खड़ी है। हम सीधा खड़ा ना हो पाते, माँ करिया ये तूर डारे हैं। हुए जौन कलिया गोभिया बिकी रही, वही 10,000 रुपया वही हमसे पूछत रही। हम कहन कि अम्मा हम खाए पी के सलोनिया के लग पौड़ी गएन, हम तो दरजवा में गबो ना भएन। अम्मा हमका ना पता तू कहाँ धरी रुपया, कैसे तहार गायब होई गए। कहत यहाँ यही जौन है, यही ट्राली वाले बैगवा में डारेन है, ये बैगवा खा ले, इसकी मुसवा छछुंदरिया लइगा कि ललका लइ गई अपने घर आके, रुपयवा के हाथ गोड़ रहा दादा। बाबू, हमसे बोले ना जाता, हमारे पीरा के हुअती है, वही के ताए हमका खूब लतियाई, खूब लतियाई बाबू। और जवन किरिया कहा तवन किरिया हम खाए ली, हम इनके पैसा ना लेहन, का करब हम बाबू पैसा? हमका खाए पहिरे के मिलत है, हम रुपयवा लइके चाटब का बाबू? लेकिन ये वही रुपयवा के ताए हमका बहुत कूटी बाबू। अरे वही रुपयवा के ताए कूटी? अरे भगवान, ई हरामजादी न जाने न समझे। सुबेरवे से ही हमरे सथवा खेतवा में बा, एक आखर पूछ नाय पाइस डैनिया त मोटकी भैंसिया। हाँ बताओ, ऊ पैसवा तो हम बिनौखे जब कुल्लवा कइके आयन है, चहिया हम पियन है, जो हमका चहिया दिहू हू बड़की नानी, तब पे हम तुहसे कहन कि हम जात ही बहरियात ही कुछ बहरे का, अब्बे अउबे, तो ऊ पैसवा हम निकार के बैगवा से और लइके गयन हम वही बड़ौदवा बैंकवा में डार के आयन है। तो बतावा, तुहका जाँचे सुने के नाय चाही कुछ? तू आए के घरे में पतोहू के पीट दिहू। आज तुहका हम बताई, आज तुहका हम मुंगरा से कूचब बूढ़ा। हाँ तो भैया बहनी, ये वीडियो कैसे लाग? वीडियो अगर अच्छी लाग है भैया तो एका लाइक करके जाए और ज़्यादा से ज़्यादा एका शेयर करा जाए। तो ठीक है भैया, अब हम विदा लियत ही। तो भैया बहनी, राम राम, मिलब एक अगली नई वीडियो के साथ में और नई कॉमेडी के साथ में। तब तक के लिए भैया नमस्कार। अहे भैया हे, सुना तनी। हे भैया बहनी हे, जे देखत हा, अरे वनही से कहत हई, हे बूढ़ी अम्मा, हे बाबा, हे दादा, तोहरन सबसे कहत हई भैया, जे देखत है वीडियो ना, अगर हमार अच्छी लागी होए तो एका सब्सक्राइब कर दिया जाए। यही चैनलवा में लाल लाल लिखा होए सब्सक्राइब, और सब्सक्राइब, लाइक और शेयर का कौनो पैसा ना लागत, एकदम फ्री हुअत है, एकदम फ्री है। तो एका सब्सक्राइब कर लिया जाए हमरे चैनलवा का, और ज़्यादा से ज़्यादा वीडियो में शेयर कर दे अगर अच्छी लाग होए, और लाइक तो जरूर कर दिया जाए। आ ना हमरी ताए तो हमरे दखिनहा के ताए लाइक कर दिया जाए, जौन उनके करिहाँ रिहाँ सही हो जाए, ताकि अगले वीडियो में खुशी मन से वीडियो बनावे। तो ठीक है भैया, तो अपने लाइफ में, अपने ज़िंदगी में भैया स्वस्थ रहा, व्यस्त रहा, मस्त रहा। तो ऐसे ही अच्छी अच्छी नई नई वीडियो कॉमेडी हम लेके आउब भैया। तो भैया मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, नमस्कार। तो भाई बहन, मेरा भी नमस्कार सलोनी जी को और मेरी अम्मा को और मेरी ललका चाची को और मेरी दखिनहा चाची को। आप सब लोग अपना खूब ढेर सारा प्यार और दुलार ऐसे ही देते रहिए। तो चलिए, हम मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। तो भैया बहनी, हमरो नमस्कार, राम राम, हाथ जोड़ के प्रणाम है आप सबका। और अगर आप सब ऐसे भूल चूक अपने घरे में करत हैं तो ई भूल चूक ना करें। जस मोटका किही है, कौनो भी पैसा रुपया गहना गुरिया कौनो भी बात होए तो ओका पहले सब घर में सब सदस्य से पूछ लिए, ओकरे बाद भैया हाथ उठावें, यस केहू का गलती से मार पिटाई तक न पहुँचे दिए। तो भैया नमस्ते।